भैया, तोहार उमरिया बहुत ज्यादा होइगा बियाह करे। ये बड़ा दिन से राह देखत रहे, अब बियाह तोहार। अच्छा। तोहार सपना पूरा होइगा, बियाह तोहार हो गया। ठीक है। का करी भैया, उमरिया तो ज्यादा होइन गवा। हाँ। आए रहा। पाँच सात जने आए हमरे बियाह देखे, मगर हमरे ये गउँवा ले जौन भाई बटीदार नहीं है, गउँवा के बहिरो से लौटार दिन करें। कहा ये तो लड़कवा नकारा है, कौनो काम नहीं करता, ये तो बेकार है, यार ओहर आवारागर्दी करते। अब बताओ, हम आवारागर्दी करित है? हे भैया, हमरो करवाई दियो, हम तो रहते बुढ़ाई जी का, हमरो करवाई दियो। होइ जाई। नहीं, करवाई दो भैया। सुनो हमार बतिया, होइ जाई शादी, लेकिन ओकरे लिए मेहनत करे के पड़ी। जौन कहबो तौन करबे। एक बात सुनो। हाँ। शादी करे के लिए तू अंदर से चाहे जितना घटिया कमीना हो, वो तो है। अरे, हम नहीं कहते, हाँ। कौनो बात नहीं, हाँ। लेकिन ऊपर से देखे मा तो वो तो है। तू है। बढ़िया लागो चार आदमी के। हाँ, वो तो जहाँ बैठो प्यार से बात करो। बिल्कुल। ठीक है? प्यार से बात करी थे। हाँ, और नहीं तो शादी, अब तुम्हें का बताई, बड़े बड़े लोग के शादी नहीं भवा है। नहीं भैया, तो हमार दढ़िया वढ़िया पाके लाग धीरे धीरे, अब करवाई दियो। नहीं अरे अच्छा, ठीक। तोरे के तो हम बुढ़ाई जब तक फिर बेकार हो जाई। ठीक है, तो हियाँ ससुरारी अपना बात कइ ली। वो जुगाड़ लगाओ। कइ ली। पड़ोसी में करवाई दो कैसे। अरे काम वाम कुछ कइ ले तो करत हो कि नहीं? काम अब अभी तो निठल्ला रहे, लेकिन कहबो तो कइ लेबो हो। तब तो यह सबसे बड़ी काम है। बियाह करे खातिर पहले लबलबान हो, काम एक रुपया के नहीं करे वाले हो। कमाओ खाओ, चार पैसा करो। कमो कइ लिए भैया, बस खाली तू बियाहवा कराई दो कोनो मेर के। पहले हमार बतिया सुनो। हाँ। घर बनवाओ, बियाह करो, चार रोटी के इंतजाम करो। नमस्कार। ठीक है, ये चार पैसा कमाए के सोचो, बियाह करे के बाद मत सोचो, समझ गयो? अब जौन कहबो उहे करबो भैया, तोहरे ऊपर कुल है, तू चाहबो तो हमार बियाह हो जाई, नहीं ना होई। ठीक है। ऐसा रंडुआ मर जाबे का? अरे यार, रंडुआ तो बहुत जने, गोंडा, बलरामपुर, बहराइच, फैजाबाद, तुलसीपुर, पचपेड़वा, अम्बेडकर नगर, सिद्धार्थ नगर, बस्ती, बरनी, डुमरियागंज, मऊ, बलिया, छपरा, बिहार, उत्तर प्रदेश, हर जगह तुमका रंडुआ भरपूर मिल जइहैं। समझ गयो? तू अकेले रंडुआ नहीं हो, और रंडुआ के दर्द हम समझित है भैया, 40 साल से हमहू रंडुए जिंदगी काटित है। बस जिंदगी में एक बार खाली शादी कर। एक नहीं तो कहूँ, एक बात बताई, शादीशुदा लोग हमेशा एक शादी होइ जात है, लेकिन हमेशा इच्छा रहत है कि ऊपर वाले दूसर को शादी कब होई। हाँ, तो हम यक्के होइ जाए, पहले एक मिले, दूसर देखा जाए, फिर वो ले। ठीक है भैया, पहले तू काम करे शुरू करो, शादी तो जान लो तोहार होइ गया, अब तू मान लो कि होइ गया। तू कह देबो, तू चाह लेबो तो होइ जाए हमारा। ठीक है, लियो रखो तू। अब तू और जान लो कह दियो तो होइगा हमारा। ठीक है? अब होइगा। ठीक, कमाओ खाओ का। ठीक भैया। ठीक है बाबू, नमस्ते। A few moments later. शादी होई, बड़े बड़े हियाँ शादी होते नहीं, जो कमात खाते तेकर शादी नहीं होते। ये आवारागर्दी करिए, एक रुपये काम नहीं करते, इनके शादी करवा देबे। चलब अपने मुड़े बवाल करबे। शादी ब्याह में जे अगुआ पछुआ रहत है, अगर बन गा तब तो कोई ना कही भैया कि बुआ हुआ, और अगर बिगड़ गा तो कहे मारे का बेईमानवा इहे लइगा हमरे बिटियो के, हमें लड़को के वोट दिए। है कि नहीं भैया? हैं? शादी होई।